जल्दी भाग दादा, जल्दी जल्दी तैयार होके चली, भाग चली हमरा सब अपना अपना नैहरे दादा। या घर में रहे लायक नाई बाटे, सावन में, आषाढ़ में, ललकी रिया धान उन नाई बैठावा जाई, बहुत बुढ़िया त कह देबा भतरा काटी। हाँ, बहुत खेतवा में बाटे, आए ना पावे, तबे भाग ली हमरे सब सपर सपर। हाँ, हमारे जीजी भागे रहा, भागे रहा दीदी, सीधे कमरा में घुसू और फिर निकलू खपसा सवर का जीजी, हम मॉडल मॉडल कपड़ा पहन के आए। हमारे जीजी भाग चलो नैहरे दादा, यहाँ रहे कौनो ठीक नाई है, यहाँ घर में कमवा करे के पड़े जीजी। हाँ, अरे ललकी देख ना, ये हमहू सोचत है ना कि अब रक्षाबंधन बाद ही आवा जाए, जाने पंचमी उंचमी मनाई का है। हाँ, हमारे जीजी सही में अपने भैयन के रक्षाबंधन बांध के गोझिया गुलगुला खा के तब आवा जाए जीजी। हाँ, झलुआ अलुआ झूल के। अरे जितना मजा नैहर में रहा था ना पंचमी के, उतना मजा ससुर में नाई रहा जीजी हो। तो असो, असो, असो ना नैहर के मजा उठाई लो जीजी हो। अरे हमरे सोच सोच के हंसिया तो तना ना आओ, ये जल्दी आ, चल जल्दी सफर के आओ, नहीं तो कहूँ बुढ़िया जी राम जाने जाए ना दी, बिग दिन डाल दी। अरे जीजी की बात कही हो। अरे इतना सुंदर बाड़ू की बड़कनू तुह पे मरता। अरे दादा, ई का कहत रे बा? ये मजक्का वजक्का ना करवा, चुपचाप मार के चल जल्दी, चल, ठीक है? नहीं हमारे जीजी, हम ऐसे नहीं जावा जीजी, मने घर से निकला तो नैहरे जाए खुशी में जीजी एक गाना सुनाए दे प्लीज जीजी, प्लीज जीजी, अबिन बूढ़ा ना आई है। हाँ, हमारे जीजी, ललका जीजी सही कहती, हमरा बहुत मन कहत तोरे मुँह से गाना सुने के ना जीजी, तो सुनाई दे हमारे जीजी। अब तो जान ले एक महीने नैहरवा रहे के बाटे हमरा सबका है। अरे भतरा काटी लोग, अगर बुढ़िया आ गए तो राम जाने तो हम किया करम नहीं छोड़म। हाँ, एक तो जान लिहू। सैया ले ले अउता हो, रजऊ ले ले अउता, लाल रंग के साड़िया पहिन के नैहर जाई बलमू, पहिन के नैहर जाई बलमू। बढ़िया बिच के एक तू ले अउता ई जाई के, पहिनी के घूमित हम खूब अगराई के, पहिने के घूमित हम खूब अगराई के। जमह लागल होके हो, जमह लागल होके राजा झालर मोतिया, पहिन के नैहर जाती रजऊ, पहिन के नैहर जाती रजऊ। आज बनवारी हमर मानला कहनवा, मानब न तोहर कौनो कइल बहनवा। हो जाई जल्दी राजा, हो जाई जल्दी बलम बस्ती बजरिया, पहिन के नैहर जाइब रजऊ, पहिन के नैहर जाइब रजऊ। हो जाओ जल्दी राजा, हो जाओ जल्दी सैया बस्ती बजरिया, पहिन के नैहर जाइब बलम, पहिन के नैहर जाइब बलम। सही में हमारे जीजी, हमारे नहीं के गाना गाव, कौआ गाना गावत है जानू, भौजी नहीं के। अब चल चुपचाप मार के दिया ना, गणेश बुढ़िया आज राम जाने अब्बा हमें लड़े के पड़ी। तहन तो लड़ नहीं, तहन के मुँह में छेदे नहीं रहत, खाली गाना गावल दे मुँह में छेद रहत, बुढ़िया से लड़े दे मुँह में छेदे नहीं रहत, हाँ, हंसी उठा था। हाँ? कहाँ लोला लाल के नानी लोग, तीना माई लोग, कहाँ जात हुआ बैग टांग टांग इतना सज धज के, हाँ? केकरे बियाह है परा बाटे हो या सड़वा में? कहाँ जात हु भौजी लोग? मने हो देखा दादा, बिहान से बिया उखरिया, तीनों माई तैयार है के कहाँ जात हो? केकरे सौरी परा बाटे या सड़वा में? बोला माई लोग। काहे नाई बोलत हरिया, काहे नाई बोलत हरिया, मच्छर मारवन के बिटिया लोग, मुँह में दही जाम बाटे, हैं? जन बोलिया नाई निकलत बाटे। नैहरा जाके सासू अम्मा हो हमरा तीनों मिला, ठीक है? कहूँ नाई जात है केहू सौरी औरी सहित है। हटो, हटो सासू अम्मा, जाए दो दादा, देर होत बाटे, नाई तो बादर वादर घेरे बाटे, हो सके पानी बरस जाए तो जाऊ नाई पाइब। हटो सासू अम्मा, हटो अगवा से। हाँ सासू अम्मा, हट तू भला बनाई के आज के छकाई ले तू रही है, जब भी जाइला नैहरा वैहरा, चाहे जहाँ, हटो जल्दी से, गुस्सा लागत है हमरे, नहीं तो। लोला लाल के नानी लोग तोहरे तीनों जन के जवानी घेरे बाटे, यहाँ जवानी घेरे बाटे। मने हो देखा दादा, बिहान से, हैं, बिहान से धान बैठी है, तीनों माई सलाह के के नैहरे जात हई। नैहरवा खियाए जियाई भतार काटे लोग, हैं, कि ससुररिया खियाए जियाई। चल चुपचाप मार के भीतर लुगा बदल, चल, चल बिया उखाड़ा जैसा है। मने हो देखा दादा, हुआ हम कब्बस खेता में गोरत है, ये गोरत है, हैं? अब भाग आई, हम जाने खाना वाना खाए, ढेरवा में आग लाग होई गई, खाना खाए। और दादा देखत है हियाँ सब धज का बैग सैग लेके जात ही नैहरा, नैहरा जात ही लोला लाल के नानी लोग, हैं? चुपचाप मार के तरह तो गोड़ाई टूटा तोहरे तीनों जन के, हाँ, का तो जान लिहू। हे बूढ़ा टूढ़ा का देवा पिन कब चढ़ाओ ना, हाँ, बता देती है, पर कई दिन ना नैहरे जाती तो नैहरे जा भाई, केहू कहे से, और केहू धमकावे से हम रुके वाली नहीं है, ठीक है? हम नहीं बैठा धान उन से, हाँ, आग लाग के चाहे जर जा बियवा, जौन मन कहे तवन होई जा, चाहे पूरा गंगवा बह जा पानी भर के, हाँ? हमसे नहीं मतलब है, बूढ़ा टूढ़ा में जाए दे तू ना तो राम जाने ये करम नहीं। नाहीं छोड़ा बूढ़ा हो। हाँ, बहुत बहुत हाथ तक हारे हऊ। मने हो देखा दादा कहे रहेन है, हम नाहीं धान बैठाइब, हमरे तबीयत खराब बाटे। हमरे गोड़े वोड़े में सूजन आ जाला, हमार देह में फूल जाला, लेकिन तोहरे समझ में नाहीं आवत है बूढ़ा, ए बार कहे हैं। अरे मजूर अपने झिनकू के बप्पा से कह दे पैसा भेज दिया, मजूर लगा के बैठवाई ली बूढ़ा हो। हमरे जीव का ना अटका, हाँ, ना तो राम जाने जनवा दे देब ना, और जाके थाना में कंप्लेन लिखवाए तोहरे सबका नाम, चल जाबू चक्की पिसबू। ए बार कहे बतिया ना समझ में आवत तोहरे। बहुत जबान तोहार चलत बाटा लोले लाल के नानी लोग, अब बहुत जबनिया रखिया लेब लगा खींच लेब खास से, हाँ। बहुत बहुत पर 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 बोलत है भतरा काटी, हैं? और कौनो नाई बोलती नहीं, वही पहिले बोले लागली, चल चुपचाप मार के। तोहार राज चले देब, हाँ? अरे जब तक जिंदा है तब तक हमार राज चली, हाँ। ये का ना समझ लिहू, हाँ? हम ऐसे तैसे बूढ़ा नाई है, सुधार देब, हम मोटका सुधार देब। कि तो मोटवाई देब, कि तो पतरवाई देब एकदम, हाँ, कि अथुम नहीं रह जाबू। तोहार जिंदगी ना झंड कई देन ना, धान बैठवाए में, तो कहू बूढ़ा काव कहत रही। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जग के कलियां हई, एतना सासत साहब ना, सासुर भसुर के आगे पर्दा में हमहूँ लुकाई काहे, लुकाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई डेराई काहे। सुनु बूढ़ा, ये लोला लाल का नानी लोग ना समझू, ना समझू ना, तोहार मर्द होस पहले ना हमार बेटवा रहा ठीक है भतरा काटा, हाँ। ऐसन थप्पड़ मारे कि गनगन गनगन नचबू, हाँ, ना चुपचाप मार के भीतर चली जाए, कपड़ा चेंज करके चल बिया उखाड़े भतार काटी, हाँ। मने घरे बैठा बैठा खाए कर थारी एक थारी चाउर गुटका कह दे, हाँ। और धान पाती बैठा हम आगे नाई रही है मोटकना भैंसी, चल तीनों मिली। अब बूढ़ा टूढ़ा ज्यादा हमें निहारू ना, हाँ, नजराऊ ना खात, ठीक बाटे, अपने मर्दे कमाई खात, ठीक बाटे, करत है तो खात है, हाँ। और ज्यादा चिल्लिम चिल्ला करू ना, चुपचाप मार के रहिए हट जा, ना तो पकड़ के टांग घेरा तले के जाब रोडवा तक, हाँ, के हाल पूछे वाला नहीं रही तोहर जानू बूढ़न चा टूढ़न चा। और हट जाओ, राम जगन्नाथ कहते बई झोटा खींच के मारब कि तोहर पूरा चश्मा निकल जाई। करे लोला लाल का नानी भतार काटी, आज तक हमार सास नाई हमसे लड़ी, ते कौन है भतार काटी लड़े वाली? यहाँ बता, बता, मच्छर मारवा बिटिया, रह जा, तोरे करम नाई छोड़ी। लगावती फोन।